मैया की जय हो, जय उसान मैया की जय। बोला उसान मैया की जय। एक बहुत बड़ा नगर रहा, ओही में एक जनी बूढ़ा अम्मा रही। तो बूढ़ा अम्मा के बहुत दिन बाद लड़िका भा रहा, बहुत दिन बाद लड़िका भा रहा, बहुत मान मानता किही, देवी देवता बहुत पूजी, बहुत इधर उधर गंगा नहाई, दान दक्षिणा किही, तो जाके उनके एक ठी लड़िका भा। अब वो जब से लड़िका भा तो बूढ़ा बहुत मानत रही लड़िका के अपने, बहुत माने जाने, बहुत उनके आदर करें और उनका कतौ आँखी से ओट नहीं होए देत रही। अब धीरे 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 लड़कऊ भाई बड़ा होइ गए, स्कूल में उनका एडमिशन कराई, नाव लिखवाई उनके, पढ़ाई लिखाई, खूब बड़ा होइ गए भाई। अब धीरे धीरे बड़ा होइ गए, बियाह करे लायक होइ गए। जब बियाह करे लायक होइ गए तो सब कहे कि इतना तोहार बेटवा बड़ा होइ गया तो बियाह उआह कइ ल्या, तोहरो घरे एक ठी पतोह आइ जाए, तुहूँ का रोटी वोटी बनाइ के दिए, तुहूँ का सहारा होइ जाए। कही हाँ, अब करब तो हइये भइया, हमार बड़ा होइ गया है, बियाह तो करबे करब। अब बेटौनू राजी ना हुए करे के बियाह, कहे नाही हम ना करबे, हम जइ दिन अही तइ दिन अपने महतारी के लइके साथे रहत ही, कमाए के खवाउब, अब बियाह उआह ना करब हम, ऐसे हमारे साथे रहिहैं माई हमार। उनके महतारी कही नाही भइया, ऐसे कैसे होए, बियाह कइ लीन जाए, अच्छी दुलहिन आइ जाए, हमहू के सहारा होइ जाए। बहुत समझाई बेटवा के अपने, तो बेटवा मानि गए भाई, कहे चला कोनो बात नहीं, जो माता जी आपका मन है तो कइ डारा बियाह। सबके पुण्य प्रताप से, देवी देवता के मनाए से, मान मानता माने से बेटवा पाए रही, बेटवा के बहुत मानत रही, आवत रही, आँखी से ओट न करें, कहे भइया तू हमरे आँखी के आगे ही रहा, तू कतौ जाया ना। लेकिन अब बियाह गौन जो कइ दिही भाई, बियाह के बाद तो साल 6 महीना उनके पतोह जौन बा बहुत नीके नीके रहिस, ओकरे बाद नौटंकी मचाए दिही वे। नौटंकी यह बरे मचाई कि बूढ़ा भाई, बूढ़ा का बेटवा जौन बा पुण्य प्रताप से मिला रहा मान मानता से, अवसान माता की कृपा से, तो अवसान माता की पूजा में उनके मन बहुत लागत रहा बूढ़ा के। घरहू में पूजा करें और कतौ से नेवता आ जाए तो वहूँ चली जात रही। आ यही बरे उनके पतोह खुशी नहीं रहत रही उनसे। हमेशा बोलत रहे, कहा ये बूढ़ा के पता नहीं कौन आदत है, हमेशा जौन बा पूजा पाठ में लगी रहत ही, हमेशा पूजा पाठ में लगी रहत ही। अपने आदमी से कहे कि कौन सहूर आ तोहरे माई के, हमेशा जौन बा पूजा पाठ में लगी रहिहैं, चार ठी मेहरारू बोलाए लइहैं, वही में अपन पूजा पाठ करिहैं। रोज रोज के यह इनके नियम बा, घरहू करत ही, बाहरो कतौ से आवत नेवता, तबो सारा सारा दिन गायब रहत ही, इनके कौन सहूर आई। तो बेटौनू कहे, का करबू, हमार महतारी पूजा पाठ में मन लगावत ही, पूजा पाठ करत ही, करे द्या। कही नाही, अगर इहे धैना इनका रहे तो इनका हम घरे से बहिराए देबे। तो बेटौनू कहे, कैसे बहिराए देबू? इतना पढ़ाई लिखाई, इतना बड़ा किही, मान मानता मानी तो हम भइन, हमका एको दिन आँखी से ओट नहीं कइ पउती हमार महतारी, और तू कहत या हम बहिराए देबे। तो कही और का, जब ऐसे करिहैं तो इनका हम बहिराए देबे। अब भाई एक दिन का भा कि बेटवा जो चला गा उनका ड्यूटी कमाए चला गा, तो ये सास से अपने खूब लड़ाई ठान दिही, लड़ाई ठान दिही, खूब लड़ी, खूब बोली, गरियाई उनका, कही तू हमरे घर से निकर जा, तू हमरे घरे से निकर जा, पूजा नहीं करतू, ढोंग रचत हू, ये सब देखावटीपना करत हू, तू ढोंग रचत हू, तोरे पूजा पाठ कुछ नहीं आवत, तू कुछ नहीं करतू, ये सब मार बूढ़ा का खूब बोली, गरियाई और घर से निकार दिही उनका। कही जा बूढ़ा, हमरे घर से निकर जा, न हमरे घरे में तुका रहे का है, न तुका पूजा पाठ करे का है, तू चली जा हमरे घरे से। बूढ़ा भाई अपने घरे से चली गई। जब चली गई तो बुढ़ऊ जौन बा हेरत, हाँ, बूढ़ा जाए के एक ठोरे पेड़ के तरे बैठी है, बुढ़ऊ हेरत कि हमार बूढ़ा कहाँ गई, हमार बूढ़ा कहाँ गई। तो बुढ़ऊ हेरत हेरत बूढ़ा के गए तो कहत, काहे हियाँ आके बैठी है तू पेड़ के तरे? कही का करी, जब पतोह हमका निकार दीस घरे से, तो हम केकरे लगे रही, कहाँ रही? कहत ही हमरे घरे में न रहा, मार गरियावत बोलत ही हैं, तो हम यहीं आए के बैठी ही। बुढ़ऊ कहे, ठीक आ, फिर हमहू घरे में न रहब, हमहू निकर जाब, तोहरे साथे चलब, जहाँ चलबू हमहू के लियाए चला। बूढ़ा कही, ठीक आ, जो भाई घरे में न रहे दिहे, बोलत गरियावत हैं तो चला। बूढ़ा बुढ़ऊ दुनो जने निकर गए घरे से, निकर गए भाई। अब जात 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 संझा होइ गए, संझा होइ गए तो बूढ़ा कही, अब संझा होइ गए, अब कहाँ चली? अब संझा होइ गए, कतौ यहीं चला रुक जावा जाए। तो बुढ़ऊ कहे, हाँ ठीक है, चला यहीं रुक जाए, अगर कतौ केहू के रहे के ठिकाना मिल जाए तो रहि जाक होए, आ नहीं तो फिर सबेरे कतौ चल पड़क होए। जाए के एक ठोरे पेड़े के तरे बैठ गए गाँव के बगली, बहुत बड़ा गाँव रहा, गाँव के बगली एक ठी खूब बड़ा पेड़ रहा, पेड़े के तरे जाए के बैठ गए। तो वहीं गोरू के चरवाह सब गोरू चरावत रहे, अपन अपन गाय भैंस हाँक हाँक अपने अपने घरे लइ जात रहे। गोरू के चरवाह सब नान नान लड़िका रहेन, अपन गाय भैंस लइके जात रहेन घरे। तो सब कहत, हे देखा हो, के आई, बूढ़ा बुढ़ऊ दू जने बैठा है, कहाँ से आवा है? तो कइयो ठी लड़िका रहेन, तो सब कहे, हाँ हो, के है, चला अपने अपने घरे बतावा जाए। अब सब लड़िके भाई अपन अपन गोरू बाँध के, गाय भैंस बाँधेन और बाँध के अपने अपने महतारी बाप से सब बतावे लागेन कि हे माई, हे बाबू, अपने गाँव के बगली जौन पेड़ बा, वही पेड़ के तरे एक जने बूढ़ा बुढ़ऊ आए के बैठा हैं। तो अब का जनी के हैं, बूढ़ा बुढ़ऊ बैठा हैं दुइ जने। अब भाई सारा गाँव जौन बा, जैसे जेकरे जेकरे घर के लड़िका रहेन, जौन जौन बताएं अपने महतारी बाप से, सब अपने घर से निकर गएन। निकर गएन भाई, सब जने देखत हैं खड़ा होए होए। तो केहू कुछु नहीं कहत है, कहत है कि का जनी कहाँ से आवा है, के हैं भैया, आए के गाँव में बैठा बाटेन पेड़ के तरे गाँव के बगली। तो वही गाँव में से एक ठी बहुत दयालु मेहरारू रही, बहुत दयालु मेहरारू रही। उ केहू के दुख नहीं देख पावत रही, वो केहू के भूखा न देख पावे, केहू के दुख न देख पावे। तो वो गई कहीं, भैया हम सुने ही कतौ एक जने बूढ़ा बुढ़ऊ आए के बैठा है, चला देखी पूछी तो कौन उनके सबके जीव का संकट परा बा, चली देखी तो। तो भाई वो बूढ़ा आई तो कहत, पूछत यहाँ इनसे सबसे कि तू दुइ जने के है और का तोहरे जीव का कौन संकट पर बा, कौन परेशानी पड़ी कि तू दुनो जने घर से भाग निकर के आवा है। तो बुढ़ऊ बूढ़ा बतावे लागे, कहे कि हमका दुइ जने का हमार पतोह जौन बा घर से निकार दिस, हमका घरे में नहीं रहे देती है, और यही बरे हम दुइ जने निकरि आवा ही। तो सब कहे लागे, चला हमरे घरे। सब पूरा गाँव जौन बा, गाँव के लड़िका के जितना सब घरे के मनई आवा रहे, सब कहे चला हमरे घरे, वो कहे चला हमरे घरे। बूढ़ा बुढ़ऊ कहे, नाही भैया, हम केहू के घरे न जाबे। अगर हमरे लिए व्यवस्था करत हो तो यही पेड़े के तरे एक ठी मड़ही छाए द्या, आ यही मड़ही में हम दुइ जने रहब। तो सब कहिस कि कौनो बात नहीं। सब भाई अपने अपने घरे से पैरा दिहिस, बाँस दिहिस, पैरा के बाँसे के सब मड़हा बनाए के वहीं अपन उनका टटिया लगाए के बूढ़ा बुढ़ऊ के बरे व्यवस्था कइ दीन गए। तो अब सब कहिस कि भाई अब बूढ़ा बुढ़ऊ के रहे के तो व्यवस्था होइ गए, अब खाए पिए के बरे का कीन जाए? तो सब बूढ़ा बुढ़ऊ के कहेला कि बूढ़ा बुढ़ऊ तू चिंता ना करया और तू भूखा ना रहब्या, जौने गाँव में पहुँचा है कि तू भूखा ना रहब्या। दुनो जने केहू दाल देगा, केहू चाउर देगा, केहू पिसान देगा, केहू नून हरदी, केहू बर्तन भाँड़ा। ऐसे धीरे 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 भाई उनके गिरिस्ती बन गए बूढ़ा बुढ़ऊ के। जब गिरिस्ती बन गए तो अपन बूढ़ा बुढ़ऊ वहीं बनाए के खाए लागेन। एक जनी बूढ़ा जौन दयालु रही, वो आए के पूछे लागे कहीं कि कौनो कमी होए तो हमका बतायू, और अगर कुछ चाहत होए तो हमका बतायू। काहे बरे तू इतना परेशान है, काहे बरे तोहार पतोह भगाइस है, हमका बतावा। कहीं ए बहिनी का बताई, हमार पतोह यही बरे भगाइस है, हमरे लड़िका बच्चा नहीं रहा, हम बहुत मान मानता मानिने, त अवसान माता हमका एक ठी बेटवा दी, तब से हम अवसान माता के पूजा करे लागिन, और उहे पूजा अबे तक हम करत चली आवत रहिने। लेकिन हमरे पतोहू के नीक नहीं लागत, वो कहत ही, "ई सब ढोंग आए, ई ढोंग रचत हू, ई बवाल आए, ई सब अंधविश्वास आए, और हमका घरे से ही बरे निकार दी, हमका पूजा करे नहीं देती।" तो सब जनी कहे लगी, "बहिनी, तोहार पतोह तो बहुत नास्तिक है, पूजा पाठ नहीं करती का?" कहीं, "नाही, न करे, न हमका करे दिए।" कहीं, "ठीक है, ओका फल उनका मिले, और तू बतावा, तुका काव चाही, हम पूजा करे के बरे तोहार सामान हम तुका सब लाई के देबे।" कहीं, "बहिनी, हम हर बिफे, हर बिफे के दुरदुरिया चबवाई थे, आ इहे हमार प्रण अबे तक टूटा नहीं, लेकिन अब जब से घरे से निकरी है, तब से ये सोचत है कि अब की बिफे का हम कैसे दुरदुरिया चबवाए पाउब, हमार प्रण न टूटे, हे अवसान माता।" कहीं, "तू चिंता न करा बहिन।" जौन बूढ़ा रही दयालु, कहीं, "तू चिंता न करा, का का तुका चाही, हम सब कुछ दई के जाबे।" अब भाई वो बूढ़ा का कहीं, सब अपने सखी सहेली से गाँव से जाए के कहीं, कहीं, "हे देखा, जौन बूढ़ा बुढ़ऊ आवा है, बहुत धर्मात्मा है, बहुत पुजारिन है वे, बहुत पुजारिन है वे, अवसान माता के पूजा करत ही। और चला सब जनी उनके अब की बिफे के सहारा कइ दीन जाए, जानो दुरदुरिया चबवाए दिए, अवसान माता के पूजा कइ दिए।" अब भाई केहू अपने घरे से चना, केहू गुड़, केहू लाई, केहू मिठाई बनाए के, केहू कुछ, केहू कुछ लाए के पूजा के व्यवस्था सारा बूढ़ा के कइ दिही भाई सब मेहरारू। और सात सुहागिन नेउत के बोलाए के लइके आई, खूब धूमधाम से बूढ़ा के साथे सब जनी वही मड़ही में बैठ के पूजा करी, लिप पोत के पूजा करी। पूजा करे के बाद कहीं, कहीं, "बूढ़ा तू बिल्कुल चिंता न करा, तू दू जने यहीं आराम से रहा, और जौन कहबे तौन हम तुका सबको, पूरा इतना बड़ा गाँव है, सब तुका सब दे।" अब वही दिन से बूढ़ा बुढ़ऊ आराम से वहीं रहे लागेन, उनके प्रणव नहीं टूट, पूजा पाठ करे लागेन दुनो जने। दुनो जने अपन वहीं रहे लागेन, बनवे खाए लागेन आराम से, कोनो चीज के उनका कमी रही नहीं। गाँव देश उनका सब मदद करते रहा। और इधर बेटवा पतवा जौन बा, जब बेटवा आवा ड्यूटी से तो बताए होइहें, पूछे होइहें कि हमार महतारी कहाँ गए? उनके मेहरारू कहिस कि हम तो बइहाए दीन बूढ़ा का। तो बेटौनो चिल्लाने उल्लाने बोले ओले, कहें कि बतावा, जौन बा तू हमरे महतारी का भगाए दिहू, हियाँ से हटाए दिहू। अब बताओ का होए, हमार महतारी बाप पता नहीं कहाँ कौने हाल में बाटेन। तो कहीं कि चाहे जौने हाल में होए, अब तो हम भगाइन दे। अब धीरे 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 उनके घर में ढनहनी आवे लागे, एक एक दाना का मोहताज होइ गई। जौने दाना के घमंड में रही, जौने अनाज के घमंड में रही, उहे अनाज उनके सब खतम होइ गए। सब खतम होइ गए, भूखन मरे लागी। जब भूखन मरे लागी, उधर उनके आदमी के नौकरी छूट गए, घर ही बैठ गए, सब नौकरी छूट गए, घरे रहे लागे। अब उनके ढनहानी आइ गए, एक एक दाना के तरसे लागी। कहत यहाँ कि हे चला, चला एक दिन अपने बूढ़ा बुढ़ऊ के हेरी कि कहाँ बाटे हैं, चला अपने अम्मा बाबू के हेरी। बेटौनो कहे, जौन महतारी हमार आँखी से ओट हमका नाहीं करत रही, वही महतारी से तू हमका छोड़वाए देहू, इतना दिन होइ गए, हमार महतारी बाप का जनी कहाँ चला गए, हम कहाँ जाई हेरे? नहीं, नहीं, चला हेरी, और के जान वही के नाते हमरे घरे में एक एक दाना खतम होइ गए बा, कुछ नहीं न। आदमी उनके अपने मेहरारू के बात माने, दोनों जने निकर पड़े घरे से हेरे महतारी बाप का। हेरत, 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 हेरत तो एक जगह पहुँचे तो बहुत ढेर दू चार ठी लड़िका ऐसे खेलत रहेन। दू चार लड़िका खेलत रहेन तो उनसे पूछत हैं कि हे भइया, कौनो बूढ़ा बुढ़िया के देखे है इधर आवत? तो कहें कि नाही, हम तो नहीं देखेन। फिर आगे गए तो फिर दू चार लड़िका खेलत रहेन, कहें कि भइया, केहू हियाँ आवा रहा बूढ़ा बुढ़िया? कहें कि हाँ, एक जने बूढ़ा बुढ़िया तो 2-3 साल होइ गए, वही बगिया में एक ठी बहुत बड़ा पेड़ है, वही पेड़ के नीचे उनका मड़ही ओढ़ही छाए दीन गए रही, वही बाटे बूढ़ा बुढ़िया। कहें, हे भइया, चलते हमका देखौते। भाई, वो बेटौनू उनके गाँव के जौन रहे, वह लइके गए उनका। तो गएन भाई लइके मड़ही में, कहें, ये मड़हिया है, यहीं बूढ़ा बुढ़िया रहत हैं, देख ले। तो गए तो भाई बेटौनू तो चीन्ह गए, बेटौनू चीन्ह गए, पतोहियो चीन्ह गई, लेकिन महतरियो भाई नहीं चीन्ह पाई। अब ये सब जने एकदम खाए के बिना एकदम कमजोर भा रहे, करिया भा रहे। बेटवा के चीन्ह पाई न पतोहू के चीन्ह पाई, और उधर बूढ़ा बुढ़ऊ खाए के एकदम जवान भा रहे, उनके सबके रंगे बदलि गए रहा। ये सब तो चीन्ह गए, लेकिन कहत हैं कि माई, कहीं का भइया, के है तू? कहे माई, तू हमका आँखी से ओट नहीं करत रहू, लेकिन इनके नाते तू घर से तुका निकार दिए। अब आज देखा हमरे सबके जीव का जौन आफत भया है कि एक एक दाना के मोहताज भई हम सब। महतरियो भाई पाई बेटवा का अपने छपटाए ली, छपटाए के कहीं कि भइया हो, हम का कुछ गलत काम करत रही ने, पूजा पाठ तो करत रही ने, हमका घरे से बहियाए दी, कहीं तू बूढ़ा घर से निकर जा, जब रहबू तो फिर ठीक ना होए, तू घर से निकर जा, तू पूजा पाठ करत हू, अंधविश्वास आई से सब ढोंग आए, यही से भइया हमका निकार दी। और तोहार बाबू हमहू दुनू जने निकर आएन, यही मड़ही छाए के गाँव वाले छाए देन, यही रहत है भइया, हमका कौनो चीज के कमी नहीं ना। और दूर दूरिया चबवावत है हर बिफे, हर बिफे का हमार माता रानी सब मनोकामना पूरा करत हैं, हमार प्रणव नहीं टूट। अब भाई बेटवा महतारी दुनू जने पकड़ के रोवे लागन, कहे माई चला घरे, जौन होई गे होई गे। कहे कि अब का जाई भइया, हम सब यहाँ बहुत सुखी है, तोहार मेहरारू हमका सबका बहियाए दीस, हम सब बहुत सुखी, हम सब ना जाबे। बेटौनू कहे नाही माई चला, अब ना भगे। अब तो फिर पतोहियो कहे लागी, कहीं नाही अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, चला अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब हम कबो तोसे ना लड़ब, ना कबो तुका बोलब, चाहे दुरदुरिया चबवाऊ, चाहे जौन पूजा केहू, चाहे कुछ भी केहू तू, हम तुका कबो ना बोलब अम्मा, चला घरे, चला घरे। तो बूढ़ा बुढ़ऊ कहे नाही, हम ना जाबे। अब दुनो जने ना जाबे, यहीं रहबे। अब हमका सबका कौनो चीज के कमी नहीं ना, गाँव देश के मनई हमका इतना सहारा करे हैं कि हम दुनो जने आराम से यहीं रही थे, कौनो चीज के कमी नहीं ना। लेकिन भाई बेटवा पतोह दुनो जने उनके जीव का लाग गए, कहे नाही चला भाई अपने घरे चला, हे बाबू गलती के क्षमा करा, हे अम्मा गलती के क्षमा करा, हे माई गलती के क्षमा करा। दुनो जने इहे कहे लागेन तो उनके महतरियो कहीं, कहीं हमसे का गलती के क्षमा मांगत है? नहीं, अवसान माता से कहा करा, अवसान माता से गलती के क्षमा मांगा। तो अवसान माता आज हमार प्रण नहीं तोड़े दी, हमार प्रण नहीं टूट। अवसान माता की कृपा से हम दुरदुरिया बराबर चबवावत चली आवत है। अगर तू हमका दुरदुरिया चबवाव देबू तबे तोहरे साथे चलब, नहीं तो हम चलब ना, हम यहीं रहब। कहीं नहीं अम्मा, कहा तोही कि चला, सब तोहरे आटे, घरे तो एको दाना नहीं ना, लेकिन अब तोहरे पूजा पाठ से जौन होए, तू जौन मर्जी तौन केहू, हम तुका रोकब ना, तोहार हाथ ना पकड़ब। जबरदस्ती भाई बेटवा पतवा बूढ़ा बुढ़ऊ के लइके गएन, लइके गएन भाई। गाँव वाले सब मना करत रहे बूढ़ा बुढ़ऊ का कि ना जा, इतना दिन से तुका सब जने का रखे रहिन हम सब, लेकिन अब मानत नहीं ना भाई, बेटवा पतोह तो जाइन के परे। बूढ़ा बुढ़ऊ दुनो जने बेटवा पतोह के साथे आए, घरे आए के देखत हाँ तो उजड़ा चमन भा रहा, कुछु नहीं रहा घरे। अब धीरे धीरे बूढ़ा का करें कि जौन हुआँ से थोड़ा बहुत जानती रही कि हुआँ नहीं ना घरे में, तो वहीं से अपन उठाए लाए रही। बिफे का हर बिफे, हर बिफे वही के चबवावे लागी। धीरे धीरे अवसान माता के कृपा से उनके घरे फिर वैसे धन धान लक्ष्मी सब होइ गई। और बूढ़ा के पूजा पाठ से उनके घरे फिर धन धान लक्ष्मी का भंडार भरि गया। अब अपन सास पतोह दुनो जनी आराम से रहे लागी। तो एक दिन बूढ़ा कहीं, कहीं कि अवसान माता के तो पूजा हम बराबर करते, हमार प्रण नहीं टूट बा, लेकिन हमार मन कहत बा कि एक दाई खूब बड़ा बिना गिनती वाला अवसान माता के पूजा कई दी। तो कहीं कि हाँ ठीक है अम्मा। अब भाई बूढ़ा विशाल भंडारा जेका कहत हन, बहुत बड़ा अवसान माता के दुरदुरिया कराई, अनगिनतिन, अनगिनतिन दुरदुरिया कराई, गिनी नहीं। मेहरारू का ढिढोरा पीट दी पूरे गाँव में कि आज हमरे घरे दुरदुरिया है, सब सुहागिन जितनी गाँव में है सबका आवे के बाटे। सब सुहागिन का बोलाई भाई, जितनी मेहरारू रही सबका बोलाई अनगिनतिन, सबको बोलाए के खूब बढ़िया से धूमधाम से अवसान माता खूब बढ़िया पूजा करवाई। पूजा करवाए के बाद अवसान माता उनके ऊपर खुश भई। सास पतोह दुनो जनी आपन आराम से रहे लागी। धीरे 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 उनके घर में एक ठी लड़िका होइ गया उनके पतोह के। धीरे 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 खुशी उनके बढ़ते जात रही। धन लक्ष्मी, लड़िका बच्चा सब कुछ उनके घर में होइ गया। हे अवसान माता, जैसे बूढ़ा के घर में धन लक्ष्मी के भंडार भरू, लड़िका के किलकारी गुंजवाऊ, हे माता रानी, जे तोहार मन्नत माने, जे तोहार पूजा करे माता रानी, ऐसे तू सबके साथे चमत्कार करा माई, ऐसे सबके साथे अपन आशीर्वाद बनाए रहा। बोला अवसान माता की जय।